प्रधान भैया, तू तो आयो घरे हमरे, ठीक है। हाँ। यका बेईमनवा मक्करवा के का दललवा कहाँ लेके आयो? देखे इनके? यका कहाँ लेके हो, तोहरे लोग हम आए देखे, देखे नहीं, अब्बे तुहे कहता, अब्बे चीर घरे पहुँचाए गोंडा, यका जान लियो, गोंडा पहुँचाए तू का चीर बेईमान के। पहले बात बताओ। पटीदार है, यही में हमार पटीदार होत है। अरे बाकी नहीं में तनको दिन ना है। आज जाई थे प्रधान का बुलाई थे अपने और कही थे कि चलो तनी बैठाओ तो बड़का जौन बना घूमत है हमार पटीदार, ले लीन पूरा धन हमार। प्रधान जी, ओ प्रधान जी। के हो भैया? अरे चला आओ प्रधान जी। का भा भैया? पाए लागी। खुश रहो। का भा? अरे का भवा का हमार पटीदार। हाँ, हाँ, का भा? पूरा बाटी नहीं, धना भर पूरा ले लीन अपने। अच्छा, तुहें कुछ नहीं दिहिन? कुछु का दिन एक ठो गाय बांधे रहे, हाँ। जबरदस्ती के ने खोल लायन है। अच्छा, बढ़िया, हाँ, ठीक है। अब तो जाए मिला एक ठो हमें। हाँ, तुहें कुछ नहीं दिहिन? कुछ नहीं दिहिन, अपना तो रहा थे परदेस, हाँ। कमाए कमाए बटुअल लिहिन। अच्छा। हमें बाँट दीन कहते हमें आधा धना नहीं दीन, अब तू ही कुछ मतलब करो। अपना हुआ गड्डी छापे और हियो कुल धइले तोहार। अब तू ही बताओ, कुल काम घर के हम ही करत रहेन। अब हाँ, ई बात तो है, लड़का, तू तो मेहनत करत हो, तू घरे रहत हो, घर संभालत रहो। हमरे पटीदार, हाँ, हाँ। दोनों जने, हाँ। मेहरारू और उनहू, हाँ। हमसे जब होते, जब झगड़े करत है, झगड़े करत है, जान लो बस अब। सुने थे कि तोहार कुछ उनके मेहररुआ से वही मेर है मामला। बा, कुछु ना है रे, अब घरे रहत रही तो भौजी हुए, तब हंसी मजाक ना हुए। तो अतना हंसी मजाक कौन करे के जरूरत है कि धन तोहार कुल लूट लिए? तो ज्यादा हंसी मजाक हमें लागत अरे प्रधान जी, अब तू ही कुछ करो। अब वही कहा था कि हमार चाचा विधायक है, हमार काका विधायक है, बताओ। तू हमें कम समझत हो? उन्हें बंधुआ के लटकुआ देबे हम। वही तो कही थे कि चीर घर ना पहुँचाए दी तो कहो नहीं हम। नहीं तो प्रधान जी, चलो तू ही कुछ कर। चलो उनके घरे बलाई का, हियाँ कुछ थोड़ी हुई है, चलो घरे चली हम। तो चलो नवाब है, घरे चला, चलो आओ। आए गए अपने पटीदार के घरा। बुलाओ। घरा हुआ है। कहाँ है बेईमान का, गोहराओ का? ए पटीदार, पटीदार हो। ये बेईमान कहाँ चला गा? ये हो भैया। तू ही संभालो प्रधान जी। आवे दियो। देख लो कैसा आवत ये हो भैया। अच्छा प्रधान बाबू। हाँ, भैया पाए लागी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्कार भैया। अरे नमस्कार। प्रधान भैया, तू तो आयो घरे हमरे, ठीक है। हाँ। यका बेईमनवा मक्करवा के का दललवा कहाँ लेके आयो? देखे इनके? यका कहाँ लेके हो, तोहरे लोग हम आए देखे, देखे नहीं, अब्बे तुहे कहते, अब्बे चीर घरे पहुँचाए गोंडा, यका जान लियो, गोंडा पहुँचाए तू का चीर बेईमान के। पहले बात बताओ, बात यही सामान है प्रधान का लेके, जौन तहार जबरदस्ती चलत है ना। जबरदस्ती बात ना है, पहले बात बताओ, का बात है? बात ये लोग हमरे भाई लोग हुए। ठीक है। हमार इनके सबके बैठत है। हाँ, हाँ। ई बेईमान जैसे एकर बियाह किहन, अच्छा। मेहरारू के मुँह देखिस, तैसे ई दलिद्दर कहे लाग बेईमान कि हमार बाँट दियो, अब तो हमार वो मेहरारू काम न करिहे, चौका न करिहे, बर्तन न मंजिहे, इनका मेहरारू छुई मुई हुए। और सबका हमार मेहरारुआ सारी उमरिया बनाए बनाए का बउरहो, एकर छोट भाई हुए, खवाइस पियाइस, एकर पढ़वाइस लिखवाइस, आज ई दलिद्दर करे लायक भा तो हमें भूल गा। नौकी देख के और सबका भूला है पूरे परिवार के। का भैया, ऐसे है का हो? कुछ ना प्रधान जी, भी नहीं बाटिन तो हम का करी? बाटिन? और बाटिन का हमें कुछ देबे नहीं की। का लेबे, का लेबे, का लेबे? ठुल्लुआ लेबे बड़कना? हमार हिस्सा दे दियो। हम कहते झूल जाबो, अब तो हिस्सा मंगबो तो अब यहीं तुम्हें बियर कर दिया। नहीं, नहीं, सुनो, अपन बैठाई लो, जौन कुछ हो, दोनों जन के मिल बैठ के। प्रधान भैया, जितना मेहरारू के हमरे चीज बरन नहा, हाँ। सारा बेच बेच का बेईमान का पढ़ाइन लिखाइन, ओमा हिस्सा नहीं हो रहा। जितना खेते हम जाई, खरियाने हम जाई, सारा काम ही तो छोट रहा। हाँ, बात पालन पोषण बड़ा किहन, कहते पाल पाल हो काल। आज तू हमार भाई पटीदार रहो, हाँ। आज जब तू आज कौनो लायक होई गो करे लायक, तब आज तू बांटा भाई पड़ोसी बराबर बना घूमत हो। पहले सुनाओ। हाँ, सुनाओ। अब तू तो करते रहे हो। हाँ। अब घर के कमवा के करत है? ये लोग नहीं, भैया लोग नहीं करते। वही लोग सब परदेस लेके जाओ, तुम्हारे साथे राखत हो, कमाए कमाए सब बटोर लीनी। अच्छा। हमें मांगी तो कि भैया 10 रुपया हमें खर्चा दे दो, घरे 10 रुपया खर्चा नहीं देतो, तो का करी हम? प्रधान ना बाटी। हम बताई, सारा जड़ एके हम बताई, एके नियत जौन है, नियत एके खराब है। हम घर पर नाई रही, हम परदेस रही। हाँ। हमार भाई परदेस रहे। ई बेवकूफ जौन जौन मेहरारू हमार जौन जौन बात बताई नहीं एकरे बारे में ना, कि दूसर कोई हो तो तुम्हें बोल बोल बोटी बोटी धर के तब कह के तब छोड़त। अब तो तुका बटबई किहन है, अगुवाई दे कोई दूसर। काव किहन? अरे का भैया? भौजी में मजाक मस्ती कई लेते। मजाक करा जात पता नहीं कहाँ फोन लगा के बताई देती इनसे। मजाक करा अरे तो जात। भौजाई हो, भौजाई माँ समान होती भैया। हाँ। माँ। और यही जौन हमरे मेहररुआ के सथवा करत रहे उ। हम बड़ा बड़का, हम मेहररुआ का बड़ा बड़का हो तू, कवन में हम ही नहीं के यही जानत हो, हमरे मेहरारू से हमसे पहिले बतुआत है। भैया। आए, ओकरे लगे के बैठ गए। अरे तो बियाह गौन तय करे गे रहा होई तो बतवाए लिहेन होई। नाहीं भैया, हम ही कहित है। हाँ, आओ, ऐसी यहाँ आओ, किनारे भैया, आओ। प्रधान भैया, अब तू ही सुनो। हाँ। जब ये कहे, इधर आ बेईमान, तै यहाँ रहो, ऐसे आओ, यहाँ रहो। ऐसे आओ। अच्छा, तै सामने रहो, नहीं तो यहाँ कह देबे कि चोरी करनी, चमारी करनी, हमें कुछ लगा दे। हाँ। ई बेईमान, मान लो हम परदेस से आएन, हाँ। हमरे जेबी में चार पैसा है। ठीक है। ये कहे मेहरारू कहिस कि तई बाबू ले चलो, बड़ा बड़का वाहन, हाँ, जेठ जेठारो होई, ठीक है। कहिस बाबू तई ले चलो गोंडा चौराहे पर, तई कुछ घुमाए लाओ, कहूँ कौनो सर सामान खरीदवा लो या लेके चला गए। अब हाँ। इतने में पाप लगावत है, कहत है कि तू तो बड़के भैया के साथ, तू तो उनके साथे घूमत हो, पटीदार के साथे घूमत हो। अब ई बेईमान शक्की है, एक शक के बीमारी है। और ई ज्यादा नहीं, हम एकरे मेहररू नहीं, ई हमरे मेहररू के साथे बहुत उल्टा सीधा बात करता है। हाँ, दिमाग खराब है। दिमाग अरे यार, तू लोग अब पोल पट्टी ही कुल खोल देबो, तू उनके मेहरारू, कोई तोहरे मेहरारू। नहीं तो ये चाहत है कि गंदा पड़ा हो पर ढेला मारो और बदबू आवे, इनका नहीं समझ आवत है। तो भैया, ना तू ढेला मारो, ना ये ढेला मारे, अपन मिल बांट के दोनों जने बैठा लियो। प्रधान जी, एक बात जान लियो, इनका अब उखाड़ के एक ठो बार ना दिए। चीज, हिस्सा, बरन, खेत, जर, जमीन, जवन दिए लायक रहा, तवन दिहन।